जिभिया हो, जिभिया कहई हम गुड़ घिउ खाबई हो, जिभिया कहई हम गुड़ घिउ खाबई हो, गोड़वा कहई हम, गोड़वा कहई हम करबै तीरथ धाम हो, रटन लगी जिभिया राम हो राम, रटन लगी जिभिया हो। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? ए अम्मा, यही खटिया बैठे बैठे का तू हरदम भजन गावत ही रहत हिउ? जाती ना तिनची हरियरा वरियरा का आवा। देखत ही है भैंसिया दूध ही एकदम छोड़त चली जाती बा हरियरा बिना। वह भूसा खात है, केतना दूध दिए। चैती गर्मी के दिन आवत बाटे, बाबा दही माठा बिना नाई खाना खाते, वनहु के दूध दही चाही, और लड़िका यहाँ वनहु के दूध ही चाही, तोहरे बेटवा यहाँ वनहु बिना दूध के नाई खाते, तुहू के दूध दू लोटा माठा चाही। त जब भैंसिया दूध हवाई ना दे, त कहाँ से दूध माठा होए? हमार हरियर उखाड़े क उमरी बाटे। अरे हे अम्मा, घरे आज बड़ा काम बाटे, हमका कमवा करे में बड़ी टाइम लाग जाए। एक काम करा ना, तू चला धीरे धीरे बैठे बैठे काटू बरसिनिया, अब्बे हम आउब उठाए ले आउब। कल आवे के नाई कहत है अम्मा, तू बैठे बैठे धीरे धीरे खुटुर खुटुर खाली छुआ ले लिहू घसिया, बरसिनिया काट दिहू बस। काट काट बटोरे रहू, अब्बे हम भर के उठाए लाउब। का करी अम्मा, जनती नहीं हो घर का सारी टहल हमइन का करे के परत है। बिट्टी हैं तो खाली पढ़ाई में बिजी रहत हिन, अब्बे पढ़े चली जाई हैं। टेंशन ना लिया अम्मा, तुहका ढोए के नाई लावे के बा, खाली तू जा बैठे बैठे काटियो, अब्बे हम उठाई लाउब कुल। हाँ, तब ठीक बाटे, खुरपवा कहाँ धरे है, लाव दे जाई छुआ लइने आई। खुरपवा वही ओसरवा में खोसे है अम्मा, जा लागू तू उतार लिहियो। अच्छा ठीक बाटे, जात हई हम छुआ लब और टहल वहल कई के आई उठाई लाई घसिया। हाँ हाँ अम्मा जा। चला, बूढ़ा त कौनी खान खसकाए दिहन, बूढ़ा गई खेते घासी छोले, अब तो उनका डेरवाई नहीं। भाभी, ए भाभी। हाँ बिट्टी। भाभी हो, हम जात है स्कूल, अपन घर दुआर देखियो। अच्छा, स्कूल जात है वो? ठीक बा बिट्टी, जा। अहे बिट्टी, टिफिनिया लिहू कि नाई लिहू? हाँ, हाँ, पराठा सब्जी बने धरे रही, टिफिनिया हम ले लिहे है। जात है अपन दोपहरिया में खाई लेबै। ठीक बा बिट्टी, जा। मालिक हमरे गए कामे पे बहिनी, अब बूढ़ा के पठाई दिहन खेते घास छोले, वनहु नाई है, और हमार बिट्टी चली गई पढ़े। अब तो बहिनी घर में खाली अकेले है हम। एकदम मैदान साफ बा बहिनी, अब चलत हई फोन करबै। हेलो। हेलो, हाँ जानू। अरे ऐसे जिन कहा करा, और कुछ कहि देवा करा, नाहीं केहू सुन उनी ले तो काव कहे। ई कहत है ना कि हमरे घरे केहू बाई नाई, अब कहाँ पहुँचा है? अरे बस बस, यहीं आए रहन पार्सल दिए, थोड़ी दूर है, अब्बे अउते है तुरंते। हाँ, ई सब ना कहा करा, का जनवउबा तब्बे। हाँ हाँ, ठीक बाटे, ना कहबे। और बतावा, काव करत हयू? अच्छा, ई कहत है ना कि काव काव लइके आवत है? अरे साड़ी बा एक ठो, मेकअप का सामान, ये सब आपन लइके आवत है। हाँ, तो एक ठो चीज और लेहे आया, फिर यही मिलत है। हाँ, काव लावे के बाटे, बतावा। अरे वही हमरे चौराहवा बड़ा बढ़िया चाट मिलत है, चाट ले आया दुइ तीन पत्ता। अच्छा ठीक बाटे, हमें लइके आवत है, अब रखा फोन, हम पहुँचत है थोड़ी देर में। ठीक बा, धरा फोन में आवा। हाँ, अब तो ठिकाई गे बहिनी। हाँ, पार्सल वाले के पटाई लिहन, अब बढ़िया मजे से फ्री में कुल सामान मंगवाई लियत है। और घरे हमार बूढ़ो ना है बहिनी, हमार नंदियो ना है, चली गई बा पढ़े। बुढ़ाई जब हम जाब घास लावे तबे लौटी है। रास्ता एकदम क्लियर बा बहिनी, और बढ़िया फ्री में माल लूटी। अच्छा भवा बहिनी सब जनी चली गई, और नाई बहिनी देख लेती सब जनी त कहतिन कहाँ पाई हो, बुढ़िया जरूर पूछत कि कहाँ पाई हो, के लाए के दिहिसी, तो का हम बताइत। जाए बहिनी दुआरवा खड़ी रही, नाई पता लागे घर बहरवा केहू देखे ना तो लौटी ना जाए पार्सलवा वाला। आओ बताई, हमार सहेली वहेली आज चली गई, नाई उन्हीं सबके साइकिल पे चली जाइत, आज हम अकेले पड़ गए ना, पैदरे जाए परत बा। ये ले, अब का जानी केका फवनवा आइ गवा, का जानी हमार भौजी त ना टनकाए दिहिन। आवा देखी तो के हुए। हेलो, हाँ रिंकिया, का बात बाटे, पहुँच गए स्कूलवा? हाँ, सर जी का बूढ़ी मर गई? बक रिंकिया, मजाक ना कर रोज रोज खान, सही बताओ। हाँ रूबी, सही बतावत है, सर जी का दादी एक्सपायर होइ गईन, एक मारे आज छुट्टी होइ जात बा। अच्छा, मने बतिया सही हुए हैं, फुरे सर जी के दादी एक्सपायर होइ गईन। तो ई बताओ, कई दिन के छुट्टी मिली? एक दिन का कि दुइ दिन का? आई बस खाली आज एक दिन के छुट्टी बाटे, बिहान से स्कूल चालू बा। सब ये अभी स्कूल में पहुंचन है, गेटवा के बहरवे रहन, तैसे छुट्टी होइ गई, हम सब भाग आवत है। आ तू आवा ना, रह दिया, का करे अबुए तनी दूर। चल बढ़िया भा छुट्टी होइ गई, हम होमवर्क पूरे नाई किहे रहन है। अब आज जाइत ना तो लतियाई जाइत। चलिए अब आज घरे छुट्टी होइ गई बा, बढ़िया से होमवर्क पूरा कर लिया अपन। चल फिर ठीक बाटे, रखत है ये। हाँ, हाँ, रखा, बिहान मिला जाए। चला बहिनी, अच्छा भवा छुट्टी होइ गई। नाहीं, आज हमार काम वाम पूरे नाहीं रहा, खूब कचरी जाइत स्कूल में। चलत हई, लौट चलब घरे और आराम से बैठ के अपन सब होमवर्क वोमवर्क पूरा करब। अच्छा बैठा जाई, हम पानी वानी ले आई। नहीं, पानी वानी रहइ दिया लावे का, तुहका देखिन के हमार पियास कुल मिटि गई। अरे तुहू का जनी का डायलॉग मारत हया। नाहीं नाहीं, झूठ नाहीं कहत हई, सहिए कहत हई। तू बहुत अच्छी हइये हयू। खाना लिया चटावा, जौन कहे रहिउ ना, चौराहा पे गरमा गरम बनत रहा, बड़े मौका से पहुँच गयन, बन्हवाइ लिहन तीन चार पत्ता। अरे मोरी मैया हो, बड़ा बढ़िया महकत बाटे। लागत बा जैसे तड़कवा यही मार देहे बाटे दुकनिया वाले। बहाना लिया, मेकअप का सामान लाया ही तोहरी ताईं। अरे मोरी मैया हो, मेकअप का सामान लाया है? बहाना लिया, उ वाली साड़िया जौन वही दिना पसंद किहे रही हू, हम केहू के दिहन ना, हम कहन लेहे चली तुहिन का दइ दी, जब तू पसंद करे हयू तो। अरे मोरी मैया हो। अच्छा ई बतावा, हमें लागत है कि तुहू हमका मिस करत रहा, लेकिन शर्म के मारा कही नाहीं पावत रहा। या बहुत की एकदम, यह जान लिया जीव से ज्यादा। अच्छा ठीक बा, बैठा, कुछ चाय वाय जाई बनाई लाई। नाही, चाय वाय ना बनावा, मजे गर्मी होए लाग, चाय वाय ना पिए के मन कहत है दिन में। अरे मोरी मैया रे मैया, इतना महंगा महंगा सामान लाया है, बजाज के तेल और बजाज वाला फाउंडेशन और विको टर्मरिक क्रीम। अरे मोरी मैया रे मैया, इतना महंगा वाला तेल। ये बापा रे, ई का बाटे? सेंट होई का? अरे मोरी मैया, एका तो हम पूछे रहन वही दिना, 1500 का बतावत रहा। हाँ, हाँ, उ 1500 वाला होबे करे। ए मोरी मैया रे, इतनी महंगी लिपस्टिक! हम तो 10-20 रुपया के ऊपर कहियो लिपस्टिक ही नाहीं लगाए रहे। ई तो हमरी जान 500 वाली हुए। हाँ, 551 रुपया लिहिस दुकनिया वाला। बड़ा ब्रांडेड ब्रांडेड सामान लेके आए हैं, बड़ा अच्छा अच्छा, एकदम बहुत मजे के सामान ले आए हैं। और का, हम कहन जब लियते है तो काव थुअर थार ली, पुरहरे हम ले आयन। अच्छा ठीक बाटे, जब चइहो न पीबा, पनियो न पीबा, तो जौन चटवा लेके आए हैं, चटवा ही खाई लिया। जब इतने तोहार मन बाटे खवावे का, तो अपने हाथे से खवाई दिया, खाई ली। ए मोरी मैया हो, लागत बाटे परसला वाला एकदम चक्कर में फंस गवा बा। हाँ, लावा खवाइन के त बा बहिनी, खवाई दी। जबले अपने बहिन के बिटिया के बियाहे में जाए भर का सामान ना जुहाई लेबे, तबले ऐसे एका फुसलिया फुसलिया, पटरिया पटरिया, कुल सामान मंगवाए रहबे। हाँ, और जहाँ अपने मतलब भर का सामान जुहाए बहन, तहाँ इनका कह दिया टाटा बाय बाय। बहिनी, अगर हमार बूढ़ा जान पइहैं ना, त गउँवा गोहारी कइ दइहैं, बड़ी बदनामी होए बहिनी। और बूढ़ा त बूढ़ा है, हमार मनसेधुआ अगर जान पाए बहिनी ना, त बहु कूटे यही घरहिन में हमका। लेकिन बहिनी, अबहिन से डराए जाबे त कुछ ना कइ पाउब। पास में वो छिन्नी गाड़ू खाली मराइन जानत है, बाकी हमार शौक ना पूरा करे जानते। कम से कम ई परसलवा वाला पटाए ले आई, हमार शौक त पूरी होइ जाए। ये काव सोचै लागी एतना देर ले, जल्दी करा, हमका अबहीं पार्सल पहुँचावे जाए के बा बहुत जगह ही। सोचब काव, तोहरन बारे में त सोचत रहन, यह कहत है केतना अच्छा हया तू। हाँ, ई बात बे। हाँ, हाँ, लावा अब खवावा जल्दी, हमहू चली। हाँ, हाँ, लिया मुँह खोला, हाली हाली खाई लिया। अरे वाह, खवावा नीक बना हुए चाहे नानी बना हुए, लेकिन अपने हाथे से खवावत यहाँ ना बहुत नीक लागत बा हमका। अरे जेतना तुहे खाम ना नीक लागत बा, ओसे ज्यादा हमें तुहे खवावे में नीक लागत बा। सही में? हाँ, और का, तू हमका बहुत अच्छा लागत है, बहुत नीक लागत है। वैसे एक बात कही भाभी? कहा देवर जी। तुहू हमका बहुत नीक लागत हुई, एकदम नंबर वन। अरे हमारी मैया रे मैया, ई का होत बा भौजी? अरे बापा रे बापा, बिट्टी तो हमार गई रही स्कूल, इतना जल्दी कैसे आई गई? अरे बिट्टी, तू? हाँ, हाँ, हम। अब कैसन ये हकलाई लागी हमका देखते भर में? आई पार्सलवा वाला हियाँ काव करत बा? अरे बिट्टी, कुछ ना है, आ रहे सामान पहुँचावे ना। तोहरे कहाँ पैसा फराद होई गए बाटे, तू सामान मंगाए रही हो? के पैसवा देसी तुहका? भैया ना देते पैसवा, मायू ना दिया थे, कहाँ पैसवा पाई पार्सल मंगाए रही हो? अब पार्सल फार्सल तो जाए अपनी ऐसी तैसी में। ई बतावा, एका टोपिया का चटवा काहे खवावत रही तू अपने हथवा से? क्या हुआ ई तोहार? ए मोरी मैया हो, अब काव करी बहिनी, अब तो भंडा फूट ही गवा। अच्छा, समझ गयन। ई जवन चुप्पे चुप्पे घरही में पूड़ी पुआ पकावत ही है ना, अब्बे तुरंत हम बलावत हई माई का, अब भैया को बतावत हई। ए नाई हमार बिट्टी, अरे बिट्टी ऐसे जिन कियो, जिन कियो बिट्टी, केहू से ना बतायो। नहीं हम बताउब, हम बताए बिना मानब ना। होत देखा इनका, माई हमार खेते चली गए, हम पढ़ाई चली गए, भैया हमार कामे पे चला गए, तो ये पार्सल वाले के बगाए बलवाए के ये चाट समोसा खवावती। बापा रे बापा, मामला गंभीर देखात बा। चलिए अब निकल ली हम कल्ले से। ए भैया, आई गए करे घरे वाले धई के कूट दइहैं हमका। प्रेम के चक्कर में हमार हड्डी पसली एक्कौ न बचे सुअज। कही थी पार्सलवा धोवत रही हो अपने हाथे से। बता दिया अब्बे। अरे हमारी मैया रे मैया रे, मोरे बापा, साड़ी, मेकअप का सामान, चाट, ई कुल उहे लइके आए रहा ना, उहे लाए रहा ना? अब्बे बताई थी, अब्बे यही लागे चलत हई, माई को बताउब, भैया को बताउब ना, अब तोहार तुरैया कराई दिहन त कही वही लागे। नहीं बिट्टी, अरे मोर बिट्टी, अस जिन कियो, जिन कियो बिट्टी, नहीं त हमार जिंदगी तबाह होइ जाए। नहीं, हम बताउब जरूर, ई जौन तू नौटंकी करत हउ ना, हम मानब ना, हम बताउब जरूर। मोर बिट्टी, जिन बतायो, जवन तू मंगबू तवन हम देबे, और जवन तू कहबू तवन हम करबे, लेकिन बतायो जिन बच्ची। यही कहती हउ, जवन जवन मांगब सब देबू? बिट्टी, जवन जवन तू मंगबू सब तुमका देबे, और जवन जवन कहबू तवन हम करबे, लेकिन बतायो ना बिट्टी। फिर ठीक बाटे, जैसे जैसे हम कहब वैसे वैसे तुहे चले के बा, और जवन जवन कहब तवन तवन माने के बा। अगर न मानी तो तुरंत जाए के बताउब मायू से और भैया से, तब तोहार हड्डी वड्डी टूटिन जाए। ए बिट्टी, तू जैसे कहबू वैसे हम रहबे, जवन कहबू तवन करबे, खाली बतायू नहीं बतिया केहू से। ए बहिनी, बड़ी बदनामी होए हमार। तब ठीक बाटे। अच्छा तो चला, चला हमका खाना परस के दिया जल्दी। ठीक बा बिट्टी, चला। हमारी बहिनी, अरे बहिनी, हमार त जियरा जहनवा कुल उड़ि गवा तीन चिन भर में। अरे बाप रे, आज अगर हमार बिट्टी बताई देतिन घरे वालन का, तब तो हमरे जीव का गति होई जात। ई बदनामी होती बहिनी, सब यह कहतिन कि ई तो गुगुट्टाही बड़ी खतरनाक निकरी, परसलवे वाले के पटाई लिहिस। अरे बहिनी, वो छिन्नी गाड़ू से केतना कहन, लेकिन वो कुछ लइके अउबे ना कीन हमारी ता। एक जनी बुढ़ंचा हइन, वनहु से केतना कहन, वनहु ना एको चवन्नी दीन, तो काव करी, हम यह शॉर्टकट रास्ता अपनायन। बहिन के बिटिया के बियाह है बहिनी, तो तिनची मियन टियन से जाब तबै न ठीक आए। अरे बहिनी, चली पहले अपने नंदिया संभारी। 5-6 दिन का बटोरे है, हाँ, रंगीन वाला कपड़ा अलगे धोई, और हमार ड्रेस व्रेस जौन बा ओका सब अलगे धोई। ठीक बा बिट्टी, हम सब धोई देबै। आ सुना, हमरी ताई एक ठो लहंगा खरीद दिया, काहे से हमरे सहेली के शादी परी बाटे, हमार जितनी सहेली हैं सब लहंगा पहिर के जइहें, और हमहू लहंगा पहिर के जाबे। बिट्टी, तू चिंता जिन करा, बिहाने हम खरीद देब तोहरी ताई। अच्छा, हम जात हई पढ़े, और हमरी ताई थोड़ी देर में चाय और पकौड़ी बनाई के लाके हमरे लगे पहुँचाए जाई। बिट्टी, जा तू पढ़ा, अब हम बनाए के लेके आई थी तुरंतै। ए मोरी माई हो, जाना नंदिया के अपने पटाई लिहन बहिनी, हमार जीव बची गवा ना, नाही तो बहिनी आज हमरे जीव का जहमत होई जात। अरे मोरी बहिनी, जान बची तो लाखों पायो, लौट के बुद्धू घर का आयो। यह निहाद हमार भई बा बहिनी, नंदिया हमार देख लीस बहिनी, रंगे हाथ पकड़ लीस, परसलवा वाले चाट खवावा देख लीस। अब तो बहिनी हमरे जीव का नरक कई दिहे बा। इतनी टहल करावत बा बहिनी हमसे, इतनी टहल करावत बा कि हम का बताई। और तब और बहिनी, अब लहंगा को डिमांड कई दिहे बा। कहत बा हमरी ताई लहंगा मंगावा, वो बहिनी सहता वाला नाई, महंगा वाला। अब हम कही दिहन बहिनी बिहान हम खरीद देबै। जेब में बहिनी चवन्नी नाई ना, 10,000 का लहंगा कहाँ से खरीदब? लागत बा बहिनी, अब हमका कौनो दिमाग लगावे के पड़े, नाई हमार जीव बचे नाई आज। हाँ बहिनी, अगर हमार नंदिया बताए दीस हमरे बूढ़ा से, हमरे आदमी से, तब तो बहिनी हमार एकदम बचब मुश्किल बाटे। मार के भगाए देइहें हमार आदमी हमका घर से। सबसे पहले बहिनी बुढ़िया खदेरे डंडा लइके। अब तो बहिनी लागत बा हमें कौनो दिमाग लगावे के पड़े, नाई हमार जीव बचे ना। अबहीं हमरे दिमाग में आवा। अरे बहिनी, जब परसलवे वाली के जाती हम फंसी है चक्कर में, तो काहे ना वही से हम मदद ली? फिर वनही के जाती तो हम इतना बड़ा मुसीबत में फंसी है। हाँ, और दूसरी बात कि परसलवा वाला पटियो गवा बा हमसे। अब तो बहिनी जवन हम कहब तवन मानबई करे। चला थई फोन लगाउब, फोन लगाई के बलवाउब, कह देब लहंगा लइके आवे। हेलो, हाँ जाने मन। ए जाने मन का ही ऐसी तैसी में, ये हमका फंसाए दिया चक्कर में, अबही जाने मन, जाने मन करत है। तोहरी जाती हम कितनी बड़ी मुसीबत में फंस गए, कुछ तुहे पता बा? हाँ, सही कहती हा, वही दिन तोहार नंद आई गई रही, जान लिया अपने सबका देख ली, तब से हमहू बहुत डेराई लागेन। डेराई नाई लागे, जान लिया हमार नंदिया हमरे जीव का गति कई दिया थी बाटे। जब से देख लिहे बा ना, तब से हमका बाला एक माला मेल करई लागे। तो हमका वही की सारप नाचे के परत है, जवन जवन कहत है तवन तवन हमका करे के परत बा, जवन जवन मांगत है तवन तवन हमें खरीद के दिए के परत बा। अब ये जान लिया, आज हमसे लहंगा के डिमांड किहे बा, कहत बा हमरी ताई लहंगा मंगावा आज, नहीं तो हम बताई देबे भैया से और अम्मा से। तो अगर हमार नंदिया बताई दीस हमरे घरे ना, तो हमारा तोहरा दोनों जने के पोल खुली जाए। ठीक कहती है, बड़ा गड़बड़ हो जाए तब। अच्छा, तू चिंता जिन करा, हम लहंगा लइके आवत हई बढ़िया वाला, लाके दे दियब तुहका, तू अपने नंदिया के दे दिहू, लेकिन वैसे कह दिहू कि अपन मुंह बंद रखे रहे, पोल ना खोले, नाई बड़ा गड़बड़ हो जाए, बड़ी बदनामी होए। हाँ ठीक बाटे, लेकिन लइके आया जरूर, आ जाए उ मांगे बा लहंगवा, अगर ना पाए ना तो जरूर बताई दे, सब भंडा फोर हो जाए, सब गड़बड़ सड़बड़ हो जाए। नहीं, तू चिंता जिन करा, और अब्बे हम आए हई पार्सल दिए, और तुरंते हम आवत हई तोहरे घरे लइके लहंगा। ठीक बा, फिर लइके आवा जल्दी, हम धरत हई फोन। नाहीं केउ सुनि उनि ले ना, तब और दिक्कत होइ जाए। हाँ, ठीक बा, धरा, धरा, धरा। चला बहिनी, जाना पार्सलवा वाला मान गवा, लहंगा लावा कहि दे है, अब्बे लहंगा लइके आइ जाए, अपने नंदी का दइ दिए बहिनी, जान ले उनका मुँह बंद होइ जाए। छोटी छोटी गलती के बहिनी इतनी बड़ी बड़ी सजा भोगे के परि जात है कि कुछ कहा त नाई बनत। तिनचिब लालच का कइ लिहन बहिनी, हमरे त जीव का एकदम गति होइ जाती बाटे। हाँ, हम कुछ गलत थोड़ो करत हई बहिनी, लेकिन यह लालच के मारा फंसाए रहन पार्सलवा वाले का कि बढ़िया पटरी आए, पटरी आए, वैसे साड़ी वाड़ी लहंगा वहंगा मंगाई लेबे। आ यही चक्कर में बहिनी हमरे जीव का सांसत ही होइ जाती बा। खैर बहिनी, छोड़ा हटावा, अब तो जौन खाए है ओकर भुगतान करइन के परे। चली जल्दी घरे पहुँची, नाहीं पार्सल वाले आइ जइहें ना, तो पता लागे हमसे पहिले हमार नंदिया, हमार बुढ़िया न देख लिए। पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाइके साइकिल से नाई। हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाइके साइकिल से ना। लहंगा लखनऊ वाला लइहा, झुमका बरेली से मंगइहा। हो लहंगा लखनऊ वाला लइहा, झुमका बरेली से मंगइहा। चूड़ा मोती वाला लइहा जाके कीन के, जाइके साइकिल से ना। हो पिया मेहंदी मंगई द मोती झील से, जाइके साइकिल से ना। दखिनहा, ए दखिनहा, अरे दखिनहा, हाय बहिनी। हाँ जीजी, हाय भितरिया, खाना बनावत हई, चली आवा। अरे जीजी, बड़ी नीक साड़ी लइके टहरती हयू, कहाँ से लइके आवत यहाँ जीजी? ये बहिनी, हमरे फलाने खरीद के लइके आए हैं, देखा नीक बे। अरे जीजी, बड़ी सुंदर साड़ी बाटे, केतने में पाइन ही बड़काऊ? अब बहिनी, एका कुल हम नाय पूछित, ओनही जवन ले आवत है तवन हम पहिर ली थी। वैसे एक बात तो बा जीजी, बड़काऊ एकदम ब्रांडेड ब्रांडेड साड़ी लइके आवत है, एकदम झक्कास वाली। और का बहिनी, एतने तो बा, हमका अपने मनसेधू से कुछ लावे के ताई कहे के नाय पड़ते। वही अपने मने हमारी ताई बढ़िया बढ़िया साड़ी, और काने महके झुमका, गटई महके, गोड़े महके, सब चीज ले आवत है जानी। यह साड़ी लाए हैं, और एक ठो सोने के झुमका लाए हैं बहिनी। हाँ जीजी, तोहरे किस्मत अच्छी बा। देखा बड़काऊ केतना तोहार ख्याल रखत है, और जवन कहतू नाय उहो लाई लाई दे दिया थे। एक जने हमरे यहाँ उछिनी गाड़ू, 72 दाई उनका कहबे, तबो नाय लेके औते जीजी। और कभो जब भूले बिसरे लाई वही साड़ी ना, त जवन साड़ी लाई है जीजी के न देखे लायक न सुने लायक, एकदम सहती वाली। वक्त भीख मंगिनियो न पहिरे जीजी जवन साड़ी ले आवत है वही। अच्छा हे बहिनी, इहे सड़िया देखावे तुमका आए रहन है। अब हम जात हई, जाई हमहू चूल्हा उल्हा बारी, भाई हमहू बनाए बनाए नाय है। ठीक बा जीजी जा। मोटकौ नाही तब हमका साड़ी देखावे आए रहीन कि आए रहीन हमका जरावे। वैसे बहिनी बात तो सही हुए, यही बड़की जिज्जिन का किस्मत सही बा। देखा इनके मनसेधू अपने मने इनका इतना नीक नीक साड़ी और गहना गुरिया कुल लाई लाई दिया करत है हरदम। हाँ बहिनी, वह दिल्ली बम्बई कमाता है, सऊदिया कमाता है, कहूँ ना जाते बहिनी, यही खेतिन किसानी में करत है और यही माँ से अपने मेहरारू जवन जवन बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरावत है। और जने हमारे उछिन्नी गाड़ू हैं, सारी जिंदगी इनके मजूरी करत बीत जात बाटे, यही खेती में करत बीत जात बा, लेकिन न सुख से कबो ओढ़ाए पावत है कुछ, न पहिराए पावत है। लिया बहिनी, देखिए कब खाना आए गए यही लागे। हेलो, हाँ बहिनी, भले है? अरे दीदी, तय हो? हाँ दीदी, हम त भले है, तय भले है? हाँ बहिनी, हम त भले है। यह बिटिया बियाह नक्शकान बाटे, हम कहत रहन 4-6 दिन के एक सरिया चली अउती। हाँ जीजी, उ तो हम जनते है बियाह नक्शान बा, कई रोज रह गा बियाहवा? अब कहाँ कई दिन रह गा बहिनी, हफ्ता भर तो बचा बाटे। एक काम कर तू बहिनी, बिहान परसों चली अउतू। बड़ी टहली बाटे, अकेले हमसे होई नाय पउते। अब 2-3 दिन के बाद तेलवाई भतवान सब शुरू होई जाए, अपन रहतू थाली हाली हमार हाथ बटाई लेती। गोहूँ वहूँ तोहरे काटिन उठा हुए बहिनी, दाइन उठा हुए, चली ना अउतू। त करे दीदी, तोर नंदिये ना आए हैं करे धरे ताई? अबहीं ना आए हैं बहिनी केहू जनी। वनहु सबका कहे रहन कि तिनची एकसरिया चली आवत जाए, लेकिन अबहीं आई ना केहू जनी। और बिहान परसों अवइया हैं सुनात बाटे। तब दीदी करे धरे वनके सबका बाटे, वैसे बाइन जाती हैं, हमहू आई जाबे 1-2 दिन में। अरे बहिनी, वनके सबके आए और ना आए एक बराबर बा जानियो। करे के परे हमहिन के अकेले कुल। तू रहतू त तुहे अपन कह दीती, एका कह लिया बहिनी, ओका कह लिया। वनके सब जनी तो रही ना सकित। वह सब जनी अउबो करत ही बहिनी, त बस खाली वह माई महतारी के लगे बैठ जाइए, वह बतलाइए फसर फसर बस। बाकी तो वही मेकअप में बिजी रही है। ठीक बा दीदी, फोनवा धर, अब्बे हम बूढ़ा से पूछ ली और इनसे पूछ ली, कलुआ के बापा से, तब वही लागे तैयारी कई के सामान सर सामान अपन जुहाई ली तब आई। ठीक बा बहिनी, धरत है फोनवा, तिनची जल्दी आयु तेरज कई के। ठीक बा दीदी, ठीक बा, चिंता जिन कर, हम सर सामान कुल जुहाई ली, खरीद वरीद ली, तो फिर वही लागे आई। लिया बहिनी, एक मुसीबत ये अउरी आई गए। दीदी की हमरे बियाह पर बा इनके बिटिया के, अब और खर्चा बाढ़ी। कहाँ बहिनी, हम अपने ताई झंखत रहन, अब नेवता हकारी व्यवस्था करे के पड़ी। पहली बिटिया के बियाह परा बा बहिनी, बहिन किहाँ तिनची तगड़े में लेनौ देन करे के परे। अई हाँ बहिनी, कुछ ना तो एक ठो साड़ी जरूरे दिए के परे बिटियावा का, और दुल्हवा का चरधराई दिए के परे, कि तो सूट दी बहिनी, पैंट बुशर्ट के कपड़ा, और तौलिया जरूरी बाटे, और देवाल घड़ी दी चाहे, और चाहे बहिनी पंखा दी। एकरे अलावा बहिनी 151 ठो रुपयो दिए के परे चरधराई पे। बाकी बहिनी कुछ ना तो 400-500 नेवता लिखावे के परे। बिटिया के बियाह आ बहिनी, बर्तनवो दिए के परे। अगर ना गंभीर बर्तन दे मिले तो थरिया लोटा गिलास इहो जरूरी बा। अब बहिनी लेन देन जौन बाटे उ हइये बाटे। और सबसे ज्यादा जरूरी बहिनी तो हमार तैयारी बाटे। अब बहिन के बिटिया के बियाह हुए, बारात आए, अब हम मौसी लागब बहिनी, और जब तिनची निमियन टेन से ना रहबे तो सब काव कहिहैं। बहिनी हाली हाली खाना वाना बनैली, ओकरे बाद चली देखी कहाँ है एक जने, कह दी पैसा वैसा दिए, जाई बढ़िया लहंगा वहंगा खरीदी, और खूब बढ़िया बढ़िया ब्रांडेड ब्रांडेड मेकअप का सामान खरीदी, अपन फेशियल वेशियल कराई, तब वही लागे जाई। लावा जल्दी जल्दी बनैली खाना वाना, ढाक तोप के भागी जाई, देखी कहाँ है। बूढ़ा ना देखाती हैं, का जनी कहाँ गई। पहिले बूढ़े से कही तबे ठीक परे, लेकिन बुढ़िया का जनी कहाँ चली गई। जात हई बहिनी, पहिले वनही से कहबै। पूरा खेत गेहूं बांध डरायन, अब चली हाली हाली ढोई के धई दी और पाई छुट्टी, वही लगे जाई मालिक से पैसा मांग ली। कहो हे, दिन भर यह मजूरिन करत रहबा कि कुछ औरो चीज के ख्याल बाटे? का रे मलकिनिया, त हियां ले चली आई है कहे? हाँ त का करी, अबहीं हमरे दीदी किहाँ से फोन आए रहा, उनके बिटिया के बियाह तीने चार दिन रह गा बाटे, और कहत हइन कि बहिनी दुइ चार दिन के एकसरिए चली आवा। हाँ त फिर जा, चली जा। अरे त कुछ सर सामान खरीदबा, लेन देन करे के ताई बिटिया के बियाह हुए कि वैसे छूछे हाथे चली जाई? कुछ लइके जाए के परे का? का हुआ छूछे हाथ झुलावत चली जाबे? बिटिया के बियाह हुए, कपड़ा दिए के परे, एक ठो साड़ी वाड़ी ओकरी ताई, उहो बढ़िया वाली, और बर्तन उल खरीदे के परे, कि तो टंकी खरीदा, कि तो बाल्टी खरीदा, और नाही तो पांच बर्तन छोट छोट खरीदा, थरिया, लोटा, गिलास, चिम्मच, ई कुल खरीदा। और अचर धराई दिए के ताई एक ठो पंखा खरीदे के परे, घड़ी खरीदे के परे, एक ठो तौलिया खरीदे के परे। और लेन देन जौन बा तौन हइये बा। और हाँ, 500 रुपया नेवतो तो लिखावे के परे। ई कुल तो छोड़ा, सबसे ज्यादा इम्पोर्टेंट तो हमार खर्चा बा। अब दीदी के बिटिया के बियाह बाटे, बारात आए, तो कम से कम हमहू तो तिनची मेंटेन रहबे कि नाहीं? अरे यार, तो लाली लिपिस्टिक पोते तो रहत हू हरदम, आपन बिंदिया उंदिया लगाए रहत हू, और लाली तिनची पोती लिही, होई जाबू मेंटेन मा। अइहे पुरनकी सड़िया पहिर के जाबे? अरे तो धरे होबू साड़ी कौनो बढ़िया वाली, जाऊ पहिर लिहू कौनो झलकौआ साड़ी। उ पुरान डिजाइन वाली साड़ी वाड़ी हम पहिर के जाब ना, बताइ दियत हई, हाँ। चुप्पे चाप चला हमरी ताई लहंगा खरीदा, लहंगा खरीदा, अब कुल मेकअप का सामान खरीदा, और जौने रंग का लहंगा रहे वही रंग का चूड़ी खरीदा। और हाँ, लहंगा तो हम राती के पहिरब जब बारात आए तब, ओकरे बाद सबेरे जब अचर धराई पे जाबे तो हुआँ ताई खूब बढ़िया वाली बनारसी साड़ी खरीदा, और वही मैचिंग वाला काने महका खरीदा, करधन खरीद दिहा, मोती वाली मिलत है ऐसे ती, कटई महका हार एक सेट खरीद दिहा, कुल चल के लिया हमरी ताई तब हम जाई। 10,000 के लेन देन वाला सामान होइ जाए, नेवता हकारी होइ जाए, और 10,000 के हमार सामान, कुल मिला के 20,000 हमका दिया। अरे बप्पा रे बप्पा, अरे मैया रे मैया, ई दशा देखा भैया, जेबी में 200 रुपल्ली हइये नाहीं ना, ये 20,000 का खर्चे बताई दी। उछिन्नी गाड़ू, सारी जिंदगी तोहार ये मजूरिन करत बीत जाती बाटे, और कबो कौनो शौक पूरी किहा हमार? नाही, बिना तोहार शौकिया पूरा किहे तू हई अबहीं तक। का शौक पूरी किहे है? का लाइ दे देहे है आज तक ले? का ओढ़ाई पहिराई देहे है, बतावा तो? एक ठो बड़की जीजी हैं, उन्हों मनसेधू यही खेतिन किसानी में करत है। तवन देखा, उनका कहे के नाई परत, उनका मनसेधू उनकी ताई रिकिम रिकिम का मेर मेर के साड़ी, लहंगा, गहना, सब चीज ही लावा करत है। एक ठो तू है उछिन्नी गाड़ू, तोहरे जुरबे नाई करत, तोहरे कमाई में आग लाग जात है, तोहर रुपये कुल बरी जात है। देखा मालकिन, हमरे लगे पैसा वैसा बाय ना, जा अम्मा से मांग लिया और जा एक लहंगा खरीद लिया, चाहे साड़ी खरीद लिया, चाहे पंखा खरीदा, चाहे एसी खरीदा, अपन लइके जा। वैसे अपने लगे हम पैसा धरबे ना करी, जौन कमाई तनी माइक ले जाके दी थी। और देखा खेतौनी के पैसा वैसे आए हुए, जा वही वाली जुगाड़ लगावा, उन्हीं से मांग लिया। वही जितना कमान रहन सारा पैसा दई दे रहन। अब आज यह गोहूँ बांधत हई, अब गोहूँ बांध दिया, अब ढुआई लिया तब ना पैसा मिले। अब वो 300 रुपया मिले कि 250 मिले, कुछ पता नाहीं ना। उछिन्नी गाड़ू, तोहार सारी जिंदगी यह मजूरिन करत बीत ही जाए, लेकिन कभो आटे ना। कहा दिल्ली बम्बई चला गए होते तो ना कमाते। सबका मनसेधू सऊदिया कमाता है, दिल्ली कमाता है, बम्बई कमाता है, मार रुपया, मार रुपया छाप दियत है, बढ़िया बढ़िया चीज पहिरावत है, ओढ़ावत है, और तू यह बोझा ढोया जिंदगी भर, यह दूसरे की मजूरी किहा। अच्छा, हमका ज्यादा परेशान जिन कर, और जाए के वनही माई से जौन कहे क होए कहो, हमरे पास पैसा वैसा बाय ना। उखर परा उछिन्नी गाड़ू, कभो तोहरे पैसा ना रहे, हमेशा तोहरे पैसा में आगी लागी रहे। जब मेहरारू के शौक ना पूरी करे के रहत, का करे बियाहवा कइ लिहा है? ना करे होते, वैसे रड़ुआई रहते। उछिन्नी गाड़ू लहिके, इनके साथे बियाह हमार का होइगा, हमार जिंदगी झंडा होई गए। हाँ बहिनी, हमार देह बरी जात है। हाँ, नहीं तो कौनो जिंदगी यह घर मा सुख नाई मिला बा हमका कि कभौ ओढ़े के सुख मिल गा हुए, कि पहिरे के सुख मिल गा हुए, कि खाए के सुख मिल गा हुए। हम तो यह सोची थी बहिनी कि का जनी का देख के हमार माई दादा इनके घरा बियाहवा हमार कई दिहिन। अब बतावा बहिनी, दीदी की हमरे बारात आए, सब लहंगा वहंगा पहिर के झमकइहैं, तो का हम वैसे चली जाई? और वो मौसी, मौसिन के ऊपर सबका ध्यान रहत है। इनके उछिन्नी गाड़ू तो बहिनी जिंदगी में कभो पैसा जुरे ना, जात है बूढ़ा पीछे परब। अब बूढ़ा ना दीही ना तो बताई थी वही लाग। का बताई भैया, जवन मेहरारू मिल गए बा ना कि सोवत, जागत, उठत, बैठत, मारत हमरे जीव के एकदम नरक किहे रहत है। हम तो सोचत हई भैया, यस मेहरारू कैले ना हुअत तो ठीक रहा, यस जानत होइत ना बियाहवै न करित। थोरे में तो इनके संतोखै नाई ना। अब का करी भैया, माई हमार बीमार रहत हिन, वही मारा जाए ना पावत है कहूँ देश परदेश। आए भैया, हमहू देश परदेश कमात होइत तो हमरे लगे रुपया रहत, तो इतना बोली ना सुनित मेहरारू के। गए चली गए, अब जाए उन्हीं माई के जीव का लागे, है नहीं तो हम छुट्टी पाएन कौनो खान। चली हाली हाली गोहूँ ढुआ के धई दी, छुट्टी पाई, चली घरे। हे अम्मा, का बा दुलहिन? हमरे दीदी किहाँ बियाह परा बा अम्मा, हमका पैसा दिया जाए, अपनी ताई लहंगा वहंगा खरीदी, साड़ी वाड़ी खरीदी, और मेकअप का सामान वामान नहीं ना हमरे वका खरीदी, और लेन देन जवन दिए के हुए वो दे दिया ही लागे, बर्तन खरीद दिया का ठू, पंखा वंखा खरीद दिया, चढ़ाई नहीं, और दुलावक दिए ताई तौलिया उलिया खरीद दिया। का रे पतोहिया, हम कवन नौकरी करत हई, कहाँ नोट छापत हई, तहिका पैसा दे दी? तू नहीं भैया से मांग लिया, जा मांग लिया भैया से, चाहे लहंगा खरीदा, साड़ी खरीदा, पंखा खरीदा, हवाई जहाज खरीदा, जौन मन कहे तवन खरीदा। तू तसला खरीदा तो पैसा ही नहीं ना बूढ़ा, हवाई जहाज खरीद देबू। हाँ तो वह तो कहा था हमरे लगे नहीं ना पैसा, का हम वो नौकरी करे जात हई कि हमें कमाए कमाए दिया था तू सब जने, हम पैसा धरे है। तो कहा बूढ़ा कैसे जाए हम अपने दीदी खिया नेवता करे? अब जा तू नहीं भैया से कहा, हुए तो दे दिए अपन, जा नेवता करे। के लगे पैसा नहीं ना बूढ़ा, मैं कहीं जा माई से कहा। ज्यादा नहीं मांगत है बूढ़ा, 20,000 दे दिया, उतने में पूर हो जाए। केतना? 20,000? हाँ बूढ़ा, 20,000। आजकल इतना महंगाई बाटे, 20,000 तुहे ज्यादा जनात बाटे। अरे लहंगा खरीदब एक ठू बराती जून पहिरे के ताय, ओकरे बाद सबेरे नहाब धोब तो का उहे लहंगा पहिरे रहब? सबेरे दूसरा साड़ी पहिरे बढ़िया, तो उहो तिनची मेंटेन में रहे के चाही। और मेकअप का सामान अक्कौ नाई ना हमरे, न काजर बा, न लिपस्टिक बा, न क्रीम बा, न और काजर लाली लगाए थोड़ा काम चले। अब बारात आए तिनची मेंटेन वाला मेकअप करे के पड़े, फेशियल वेशियल खरीदे कराउब, और फाउंडेशन खरीदे के पड़े, फेस पाउडर खरीदे के पड़े, लाइनर वाइनर, आई लाइनर खरीदे के पड़े। बाद बिटिया के बियाह हुए, अच्छा धराई पर का सामान लागे, चाहे पंखा दिया, चाहे घड़ी वड़ी दिया, चाहे चांदी का अंगूठी दिया। अब बिटिया के बियाह हुआ तो बाटे तो बर्तनौ लागे, काठू चाहे टंकी दिया, चाहे बाल्टी दिया, चाहे थरिया वरिया खरीद के दिया। अरे मोरी बहिनी, जवन जमाना आएगा, एक ठो हमरे सबका जमाना रहा बहिनी, 100-200 में नेवता होइ जात रहा। आ इनका बहिनी 20,000, ये जेब में 20 रुपया है, ये नहीं ना बहिनी, सुरती खाए के ताई, इनका 20,000 कहीं कहाँ से दे? ए बूढ़ा, हुए चाहे ना हुए, हमका दिया, जानी कि ना? कहाँ से दई दी रे? कहाँ से दई दी? जब हइये ना ना, तो कहाँ से दई दी? काहे ना ना बूढ़ा? का कह दी कुल रुपया? खेतौनिया वाला पैसा आवत हुए तोरे खतवा में, और वृद्धा पेंशनिया वाला आवत हुए, एक तो ना निकर तू कही हो। वही मा से हमका चला दिया। कल्लम चलन जाए हमारे आँखी के सामने से, हैं? आए हैं बड़ी खेतौनी वाला पैसा लिए। वृद्धा पेंशन मिली बाटे हमका, खाए पिए के ताई, हमार सुई दवाई के ताई, ई चली हुआ तुहका दई दी, जा हुआ लहंगा पहिर के झमकावा। पैसा न केहू देवइया न लेवइया, वो तिनची सहारा बाटे हमरे दुखे बीमारे का, तो चली उहो इनके सबका दई के बैठी। तब के तू सब जने हमें पूछबे न करा। हरदम तो साड़ी लहंगा खरीदत ही रहा तू, वही करवा चौथी अब खरीदे रही हूँ, तब के अपने नैहरवा गए रही हूँ, का जनी केकर बियाह रहा नवंबरवा में, तब खरीदे रही हूँ। और जब नैहरे जातू तब पावत हूँ एक एक साड़ी, कुल का कह दी वही माँ के कुल पहिर के जाती ना। कौनो जरूरी बा जाई दाई जात दाई नवई नवई रहे। अरे बूढ़ा जैसे तोहार बेटा हुआ बा वैसे तुहू है। वैसे वनहु कहत है जा जौन धरे हुआ पहिर लिया, वैसे तुहू कहती है। हम पुरान उरान पहिर के ना जा बूढ़ा, पहले बताई दियत है। चुप्पे पैसा हमका दिया जाए खरीदी। कल्ले हम चलिन जायु, हमरे पैसा वैसा नहीं ना। और जा जौन भैया कहे हैं, जा वह पहिर वहिर के जा। बुढ़ंचा नाही तो जैसे इनका बेटउआ बाटे वैसे एनहू है। बतावा, बहिन के बिटिया के बियाह परा बाटे तो वैसे चली जाए, पुरान सुरान पहिर के चली जाए। ना बुढ़िया एक्कौ चवन्नी दिहिस और ना वनही उछिन्नी गाड़ू दिहिन। अब बहिनी कवन दिमाग हम लगाई, बिना लहंगा लेहे तो हम जाब ना बहिनी। ए मेहरारू, का जानी केतनी साड़ी खरीदत है, का जानी केतना एका ओढ़े पहिरे के लागत है साड़ी। जब देखा तब साड़िए खरीदत रहत, लेकिन एकर पेट नहीं भरत। चली दुई पैसा बचा के धरे है अपने दुखे सुखे का, त एनका दई के बैठी। जा, नेवता हकारी करा चाहे जिन करा, अब हमें काव करे के बा, हमार तब जाए वाली समय आए के बा, हमार बीत बिताई गए। हमें कवन बिटिया बेटवा के बियाह करे के बा, हमरे भीड़ परी बा, है नहीं तो। का बताए हो बहिनी, बुढ़िया से तनी चिरौरी किहन, लेकिन बुढ़िया पसीजी नाय कि एक्को पैसा देहे हुए। देखत हई बहिनी, फ्लिपकार्टवा पे बड़ा बढ़िया बढ़िया लहंगा देखात बा, यही मा से चलत हई एकाध लहंगा बुक कई देबे। और जब आइ जाए तब गरजी कहे दियबे करिहे पैसा, हैं नहीं? ए हाँ, बुक होइगा बहिनी। लहंगा की जगह एक ठो बड़ी बढ़िया साड़ी बुक करे है, और सड़िया आइ जाए तब धीरे धीरे एक एक सामान जुहाई। जब तक कुल सामान जुहाई न लिया बहिनी, तब तक जाब ना बहिन की। अरे केउ बा हो घर मा? गंगाराम के घर इहै हुए? हाँ, हाँ भैया, इहै हुए गंगाराम का घर। हम उनका पतोहिया हुई। अच्छा, आप ही ने साड़ी बुक किया था? हाँ, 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 हमहिन बुक करे रहे। हाँ, तो आपकी साड़ी आ गई है। अरे भैया, सड़िया ले आया है, बड़ा बढ़िया किहा ले आया। अच्छा, बैठा जाए, पानी वानी ले आई। अरे रहे दिया पानी वानी दिए का, तू अपन पार्सल लिया, पैसा दिया, हम जाई। अरे भैया, बैठे थे ना 2 मिनट, घामे मा से आवत है, तिनची पानी पी लिया, गुड़ खाई लिया, आराम कर लिया, तब जाया। अच्छा ठीक बा, जब इतना प्रेम से कहती है तो जा ले आवा। वैसे भैया एक बात कही, तू बड़ा सुंदर लागत है। अरे भाभी, मजाक जिन करा, जा पैसवा लावा, हम जाई। अरे रुका भैया, जाई पानी वानी ले आई, पिया पहिले, पैसा वैसा तब लिहा। ई पार्सलवा वाले काव करे हियाँ आए हे भौजी? तू पार्सल मंगाए है का? हाँ बेटी, साड़ी मंगाए है एक। अच्छा, पैसवा कहाँ पाई हो? अरे चुप रहा बेटी, पैसा वैसा जिन पूछा। एक काम करा ना, जा कुछ लेहे आवा, दे दिया, पानी वानी पी लिए। हाँ ना लिया भैया, गोझिया खाई लिया, हमरे छानी रही, और पानी पी लिया। अरे, यका कुल के कवन जरूरत ही रही। अच्छा, जब लाए हो प्रेम से, तो तन लाओ खाई लिए काट। अरे वाह भौजी, गोझिया तो बहुत मस्त रही। अच्छा भौजी, अब पैसवा दिया, हम चली भाई, हमें बहुत जगह पार्सल पहुँचावे के बा। अरे भैया, पहले सड़िया तो दिया, बस पहले पैसवा मांगे लागे। अच्छा हाँ, हाँ, लिया, लिया, अपन सड़िया लिया, पकड़ा। और भौजी, तंती जल्दी कइ दिया, पैसवा ले आवा, हम जाई, अभी हमें बड़ी दूर दूर पार्सल लेके जाए। अरे भैया हो, उ वाली सड़िया केतने के हुए? बड़ी अच्छी बा, बहुत सुंदर बा। अरे, ई सड़िया 1800 के हुए, लइके गए रहन, एक जनी लेवइया रहिन ही, तो उनके घर लइके गए, चली गई रही नेउते, उनका बूढ़ा रही, लौटाई दिही। अरे भैया, बहुत मस्त साड़ी बा। अच्छा भौजी, अब दूसरे के साड़ी जिन देखा, अपन जौन मंगाई हुआ का लिया और पैसा हमें दिया, हम जाई। हे भैया, सड़िया हमें दे दिए थे और पैसा आया बाद में ले लिहा, काहे से हमरे पैसा बाय नाय। हाँ भौजी, जब लिए के नाय रहा तब का करे झूठे परेशान करे लागी हमका इतनी दूर बुलाई के, है नहीं तो जब पैसा हुआ तबे बुक करती हूँ। अरे भैया, बहिन की हमरे बियाह परा बा, बहुत जरूरी बाटे, वही मारा बुक करेन है। हाँ, तो हमरे सब उधारी वाले ना हुई, उधार पैसा ना चलत हियाँ। पैसा दिए के हुए तो साड़ी लिया, नहीं तो हम रिटर्न मार दिए था यही लागे। अरे भैया, गजब मनई हया, कुछ मानवता वानवता बा तोहरे अंदर कि नाय? कम से कम मेहरारू के मजबूरी तो समझे के चाही। अब दुइये तीन दिन हमरे दीदी के हियाँ बियाह परा बाटे, पैसा बाय नाय, वही के मारा कहत हई भैया दे दिया, अब फिर आया तो ले लिहा। अरे भाई, हम अपने घर से नाय लाए है तुहे दिए, ये सब कंपनी का माल हुए। कंपनी वाले तुरंत जाब तो पैसा मांगिहैं, कहाँ से दियब हम? अरे भैया, धरे होया दई दिहा, फिर आया तो ले लिहा हमसे। नाहीं, नाहीं, ई सब काम हम नाहीं करी, तो पैसा दिया, हम जाई। अरे बिट्टी, अबहिन तू यहीं खड़ी है, जा तू देख, तू घर में बिलरिया हाली बाटे, दूधवा पी लिए। नंदिया तो चली गए, अब आपन दिमाग लगाई। हाँ बहिनी, पार्सल वाले मनते ना हैं, बिना पैसा लिए सड़िया ना देई हैं। लागत बा बहिनी, तिनची दिमाग लगावे के परे। हाँ, यही पार्सल वाले पटरियाई ली बहिनी, तब की जान दे दिए सड़िया। अरे भौजी, लेट ना करा, जल्दी दिया पैसा, हम जाई, हमें बड़ी दूर दूर पार्सल पहुँचावे के बा। ये जाते नाय पहुँचौते नाय पार्सल, कहूँ तुमका हम पकड़े हई, लेकिन एक ठो बात कही, तू बड़ा नीक लागत है। सही कहू भौजी। से ज्यादा ती तोहर टपवा जवन लगाए है ना, वो बहुत मस्त लागत बा। वैसे एक बात कही भाभी, तुहू बहुत टॉप के लागत है, एकदम नंबर वन। तोहरे आगे लौंडिया फेलिया है। सही कहे भैया। देखा भाभी, भैया वैया जिन कहा। तब का कही? कुछ भी कहा, लेकिन भैया ना कहा, जानियो। अच्छा सुना, हना लिया हमार मोबाइल, वो अपन नंबर फिट कई दिया, तौने कभो फोन वोन करी तो उठावा। हाँ ठीक बाटे, लावा फिट कई दी नंबर। 99 76 75 76 11 12 22। लिया भाभी, हम अपन नंबर फिट कई दे हई और नंबर में लिख दे हई पति देव। अरे ऐसे जिन कहा। अरे ताकि तोहरे घर वाले शक ना कई पावे, एकरे मारे लिखे। अरे तू तो बहुत तेज है यार। अच्छा ठीक बा, लिया अपन सड़िया लई जा, धरा पहिरा। काहे, पैसा ना लेबा? अरे जब हमार तहार दोस्ती होई गई त का करब पैसा? अच्छा ठीक बा फिर। अच्छा तो हम जात हई, जब तोहार मन कहे तो फोन किहियो। ठीक बा जानू, फोनवा करब। लिया बहिनी, हम तो झूठे परेशान होत रहन। अब तो बहिनी पार्सलवा वाले के पटाई लिहन, अब तो हमार मजा ही मजा बा। हम तो ई सोचत हई बहिनी कि पार्सल वाले के बियाह जौने मेहरारू से भवा होए, वो मेहरारू केतनी खुश रहत होए। मेर मेर के साड़ी पहिरावत होइहैं पार्सल वाले, एकदम रानी बनाए के रखत होइहैं अपने मेहरारुआ का रानी। काश हमहू कौनो पार्सल वाले के मेहरारू होई तो केतना नीक रहा। चला बहिनी, एक ठो मनसेधू हमरे बा उछिन्नी गाड़ा, वो कबो हमार कौनो शौक पूरी नाय किहिस। एक ठो बूढ़ी बाटे, वसे पैसा मांगी तो देबे नाय करत। अब तो बहिनी यही पार्सल वाले के पटाई लिहन, अब हम आपन सब शौक पूरी कई लिहन। 3-4 दिन में बहिनी इनहीं पार्सल वाले से सामान मंगाए मंगाए बढ़िया बटोर लेब, इकट्ठा कइ लेब, लहंगा वहंगा खूब अच्छा अच्छा, मेकअप वेकअप का सामान, तब वही लागे नहीं बहिन खिया जाबे अपने बियाहे में। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेहि मा झालर मोतिया नाई, जेहि मा झालर मोतिया नाई, जेहि मा झालर मोतिया नाई। सड़िया लई दा बलम कलकतिया, जेहि मा झालर मोतिया नाई। कब से खड़ी होइके लखत हई, पार्सलवा वाले आए ना आए अबहीं। बहिनी एका ठुक टहलिए तब ले कइली। इतनी देर से खड़ी होइके अगोरत हई, पता नाहीं कहाँ है अबहीं ना आए। ए डार्लिंग, कहाँ हयू? निकरा बहरवा, देखा हम आए गएन तोहर लहंगवा लइके। अरे आइ गया, कब से हम यहीं खड़ी होइके अगोरत हई और तोहर पता ही नहीं। अरे कहन तो फोनवा मा कि हम आवत हई, अब रही हम दुइ तीन जने घर परत रहा, पार्सल दिए के रहा, तो वहीं हम दिए लागेन है। ना लिया देखा, एकदम मस्त डिजाइनर लहंगा लइके आ है तोहरी ताईं। ऐसे इती है चलत बा, 10,000 का हुए, 10,000 का। अरे हाँ, तब फुरे बहुत टॉप का लहंगा बा। अच्छा सुना, लिया अपन लहंगा वहंगा धरा, अब हम जाई, काहे से वही दिन तोहार नंदिया देख लिहे रही ना, तब से हमरे बड़ी डर लागे लाग। लिया धरा, अब जौन बतलाए क होए, फोने में बतलाए लिया जाए। हाँ ठीक बा, जा चला जा। और जब हमार नंदिया, हमार बुढ़िया ना रहे ना, तो मौका देख के हम फोन लगाउब। ठीक बा, हम जात हई। बप्पा रे बप्पा, बड़ा सुंदर लहंगा बा। हम तो सोचन नाहीं रहन कि पार्सल वाले एतना नीक लहंगा ले अइहैं। तो एका हम पहिरब जरूर। हाँ, हमरे बहिन खिया बियाह परा बा, पहिले जाब हुआँ पहिर के चली अउबे झमकाए के, तब अपने नंदियो का दियबे। ए भौजी, आइ गा लहंगवा, बड़ी जल्दी मंगाई दिहु। ए मारी माई रे, ई कुकुरिया कहाँ से आइ गए? ए भौजी, बोलत ना है, केतने मंगाई, बड़ा मस्त लहंगा बा। 10,000 के हुए बहिनी, 10,000 के। वाह भौजी, तै तो एकदम हमरे मन के लहंगा मंगाई दे है, ऐसे हम चाहती रहन है। अब इहे पहिर के हम अपने सहेली खिया जाब बराती में। बिट्टी, हमरे बहिन खिया पहिले बियाह परा बा, पहिले हमें पहिर के जाए दिया, फिर हुआँ से लौट के आउब तो तू लइ लिहो। ए, हाय बड़ी लहंगा पहिरे लायक, तोहर मुँह बा लहंगा पहिरे लायक कि लहंगा पहिरबू? चला ये पहिर के गंधुआए दिए, तब ओका हम पहिरी। हम ना दियाबू अब लहंगा, हाँ, हमरी ताई मंगाए हो, तो हमहिन पहिरे। ए, लहंगा मंगाइस के? के मंगाइस? हमहिन तो मंगायन है, हमहिन मंगाए हो, तो हमहिन पहिरब, हम दियाबू अब ना तुहका, जानी कि ना? हे लावा, हमें दिया। भौजी, कल्ले में लहंगा छोड़ दिया, नहीं सारी पोल तोहार खोल दियबै हम। यही लागे जाए भैया से बताई दिया सारी बात, और अम्मा से बताई दिया कि पार्सलवा वाले से तू फंसी है। चाहे जवन करब, लहंगा हमरे आँखी पे चढ़ी गवा, तो हम लहंगा पहिर के रहब, हम दे नहीं सकित लहंगा। ना दियाबू लहंगा, लहंगा हमें पसंद बा, लहंगा हम लेबै। हाँ, कैसे तू लेबू? हम मंगाए है, तू मंगाए है, ले लेबू। अब हमें दिया हमार लहंगा और जा फूटा हियाँ से। भौजी बहुत गलत करत है, समझ लिहो, फिर जान लिहो गड़बड़े होए। हाँ, जा जौन करे क होए कइ लिहो। ठीक बा, लइ लिया लहंगा, जात है यही लागे भैया से बताउब, अम्मा से बताउब, तोहार सारी बात बताई देबै। हाँ, हाँ, जा, जा, बताई दिया, बताई दिया, देखित का कइ लिया तू बताई के। काम केहू डराई थी नहीं, हमका डरवावती है। भौजी हमरे रिस ना लगवाओ, कहत ही दे दिया लहंगा, नहीं हम बताई दिया फुरे। जौन छुपाए रहन ना, अब हम बताई देबै। लहंगा तो हम दियब ना, तुहार जौन मन कहे तवन जा करा, चाहे बताई दिया चाहे ना बतावा। बा, तू ऐसे ना मनबू, जब तुम लहंगा ना देबू हमका ना, तो तोहरा पोल खोल के रहा। चाहे माई से बताउब, भैया से बताउब, अब्बे तू कूटी जा। जा, जा, जल्दी बताई दे, खिचड़िया सराई जाए, जा। काय भतार काटी, जाना हमार लहंगा बचा। ए, ताव मा कहती हैं, जात हई माई से बताई दे, जात हई भैया से बताई। बहिनी, हम जानत हई ना, हमार नंदिया बताए ना, खाली धमकी दियत बे, हमका डरुआवत बाटे। हाँ, बताए, बताए थोड़ा। बस बहिनी, पार्सलवा वाले से जौन मंगाई थी खाए पिए वाला चीजिया, एनहू तो खवाई थी। हाँ, कुल खाए हईन, मेकअप का केतना सामान मंगाए मंगाए इनका दे हई, कुल लगावत ही हैं, पहिरत ही हैं, खात ही हैं, तो का बताई हैं? बहिनी, आपन लहंगा अंदर करी। बड़ी चिरौरी केहन त कलुआ थोरी कोयर काटे बाटे। अब लइ जाई दइ दी भैंसिया खाई लिए, कब बस वैसे बांधी बा झूरे झार। एक ठू पतोह बा बहिनी हमरे, वही घरहिन में का जानी काव करती रहत है, खाली वह बनाए ले बहिनी, खाए ले, ओकरे बाद ओकरे कौनो चीज के परवाह ही नाहीं रहत। जानियो, न गोरू के, न बछरू के, न कोयरे के, न पाती के। का भा रे बिटिया? का भा ना, बहुत भारी कांड भइल बा घरे में। कांड भइल बा, कौन कांड भइल बा बहिनी? अरे बहिनी, कौन कांड करे बा? काहे सब सब बतौती? ए माई जानत है, भौजी पार्सलवा वाले पटाई ले है। और वही से हरदम बतलात ही फोन में। और वैसे जौन कहा थी, लाई लाई इनका दिया है। देहेन है कि के लाइस समनवा, तो तुहूँ कहत रहू कि इनके भैया लइके आए हैं। अरे माई, वही दिन इनके भैया खान केउ जात रहा ना सड़किया पर की, वो हम देखे रहे, हम जानी फुरै आए रहा होइहैं। और माई, बतिया सही हुए, एक पार्सलवा वाले पटाए लिहे हैं, वही बलवाए बलवाए जवन मन कहत तवन मंगावत हिन, खात हिन, और खूब लहंगा साड़ी मेकअप सब वही से मंगावत ही हैं। अरे हमरे मैया रे मैया, हमरे बेटउआ के जिंदगिया बर्बाद कइ दिया बिया। अरे कहाँ बा भैया, बलाओ यही लागे ता, अब अहू कुकुरिया का बलाओ। भैया, ए भैया, भौजी, ए भौजी, आवा दोनों जने, माई बलावत बिया। का वा बूढ़ा, का वा चकरतिया है? का रे गुगुटही, ई बता, तैं पार्सलवा वाले से का का मंगाए है? अरे मोरी माई हो, लागत बा बिट्टी बताए दिही का बहिनी, कुल पोलिया खोल तो नाई दिहिन। हम तो कही मजाक करती हैं, बतइहैं ना, लागत बा बहिनी बताए दिहिन का बुढ़िया से। ए गुगुटा, कुछ पूछत हई तुसे, बतउतू काहे ना? हम कही थी पार्सलवा वाला रोज का करे आवत अपने घरा, हैं? का लइके आवत है? अरे अम्मा, एक ठो साड़ी मंगाए रहन। अरे रोजा एक्के साड़ी लइ ले आवत है, एक्के साड़ी कई दिन तुहे दिया आवत है उ? ये अम्मा, सड़िया लइके आवत है ना, तो कहूँ ओकर रंगई नाई भले रहत, और कहूँ फाटी रहत है, कहूँ पसंद नाई रहत, यही मारा फेर दी थी, लौटाई दी थी, तो फिर बुक करी थी, तो दूसर लइके आवत है, वह नाई नीक लागत, तो फिर लौटाई थी, यह मारा रोज रोज आवत है। नहीं माई, ये झूठ बोलत हैं। वैसे साड़ी दुई ठू मंगाए हैं, लहंगा मंगाए हैं, मेकअप का सामान लाए लाए देहे बा इनका ढेर कुल्ले, क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक सब लाए देहे बा, सेंटो लाए देहे बा। और तब और माई, आज 10,000 का लहंगा लाए के दिहिस इनका, बनारसी साड़ी लाए देहे बा। अरे गुगुटाही, सही कहत बा बिट्टी? बोला बोला, मंगाए हो कि ना मंगाए हो 10,000 का लहंगा? अरे मैया रे मैया, हम ना जानत रहे नी पोलिया खोल दे, नाई लहंगवा दई दे, वही देही का। मुँह से बोली ना फूटत बा गुगुटा, हो का पूछत हई? आई जमाई त ऐसे ना ठिकात बा। का रे ई बता, बिट्टी जवन कहत बा सही कहत बा? जल्दी बोल, जल्दी, ना अब्बे गमा गम गिर। हाँ, सही कहती है। ये हरामजादा लिया, बहुत तोहरे शौक चर्रानी बाटे लहंगा पहिरे का, लिया, पहिरा तू लहंगा। और देखा इनका हरामजादा का, हमरे पीठ पीछे ये इहे कुल करती हैं। का करी उछिन्नी गाड़ू? का करी? काहे न मंगाई? जब तूसे कहे न मेरी ताई लहंगा मंगाई दिया, बहिन खिया बराती जाबे, तो काहे ना लाई के दिया? तोहरे माई से कहन, तोहर माई ना लाई दिन, तूसे कहन तू ना लाई दिया, तो का करी? अपन शौकियो ना पूरी करी? हरामजादा, हमरे नाय पैसा रहा, नाय लाई ते दई पाएन, तू दूसरे से बतलाए लगबू, तू दूसरे से लहंगा मांगे लगबू। वो ससुर चाट चाउमीन लाए लाए दियत बा, चाट चाउमीन खाती है घरहिन में। और काव काव लइके आई रहे, हाँ? ए भैया, बहुत सामान लाए लाए दियत है, रोज इनकी ताई पार्सल ले ले आवत है, रोज। तै कैसे जाना थी? अरे भैया, हमहू खवावत ही नहीं है, तबे जानी थी। हरामजादा, अब्बे तुहूँ को तूरब, जब तू जानत रही तो हमरे सबसे ना बताए पाई हूँ। सुना, यही लागे अपने मोबाइल मा से ओकर नंबर डिलीट कर, और आज के बाद अगर उ हमरे दुआरे दिखाई पड़ा, तो वहू का हाथ गोड़ तूर डराउब, और तोरो हाथ गोड़ तूर डराउब। ए, ज्यादा तउआया जिन, बताइ दियत हई, हाँ, ना नंबर डिलीट करब, रोज बुलाउब, रोज पार्सल मंगाउब, काव कइ लिया बा? काव कहियो, काव कहियो, ना डिलीट करबू, रोज पार्सल मंगाउबू? हाँ, रोज मंगाउब, जब तूसे कही थी तू ना लाइक दिया था, तब काहे ना मंगाउब? ई तो लाइक तू दिया हमका, नाहीं तो हम वही से बतलाब, और वही से कुल चीज अपन शौक पूरी करब, काव कइ लिया बा? भैया, जा गोहूँ वहूँ बेच डरावा और लाइके इनका शौक पूरी करा। नाहीं ये इज्जतिया नाकी मिलाई देई हैं। नाकी नाहीं माई, माटी मा। हाँ भैया, जवन जवन ई कहे जाके करी ताई खरीद दिया, ना इज्जत पानी सब लाई ले। चला डैनियो चला, चला गोहूँ धान बेच के तोहार शौक पूरी करी, चाहे खाए के रहे चाहे ना रहे। चला, जब ना खाए के रहे तो लइके अउबे करबा कहूँ न कहूँ से, कामो का ठेका लेहे है। हाँ? हम पहिलेन कइले होते बहिनी, का करे बतलाबे करी। ए नहीं तो।